इस वीडियो का उद्देश्य केवल मनोरंजन है। इसमें दिखाए गए सभी पात्र, घटनाएं और संवाद काल्पनिक हैं और किसी भी व्यक्ति, धर्म, जाति या समुदाय की भावनाओं को आहत करने का उद्देश्य नहीं है। किसी भी प्रकार की समानता केवल एक संयोग हो सकती है। कृपया इस वीडियो को हल्के फुल्के मनोरंजन के रूप में लें और मजे करें। चली बछिया बांध आई, जाए के ड्यूटी। चल, चल रे। यही जीव का जंजाल, बांधि गए हैं दुआरे पर, यहाँ अपना ड्यूटी चला जात हैं सभे। चलो बांधि आई, चल। अरे चुप रहा, बांधित है। यहाँ दम देखावत ही। चलो। चली देखी। आए, ये केके बछिया हो? तो चतैया का होए। चली काका के बतावे के परी। चली। काका, काका। का हो गया? वो चतैया जहाँ लसुना बोहन ना हो, केरियम। हाँ, हाँ। अपन बछिया बांध आवा है चतैया। अपन बछिया बांध आवा है? हाँ। अरे मने शौचालय हमरे मा बना ले। लसुना, सारे सब धौंजा डारथे। अरे धीरे धीरे तो सब कब्जा करे लेते। कहाँ है चतैया? उधरिए बैठा है। चल तो अब उनका हम ठीक करी थे। लहसुन आसुन सब धौंजा डारथे। मैं बताई थे इनका। कहाँ है? चल तो देखा जाए तो। यहाँ बैठे हैं साँड़ घस। का हो चतई भैया, का बात है? का भा काका? हैं? का भा? धीरे धीरे तो शौचालय बनवाए लिहो। हाँ। हमरेन मा। अब धीरे धीरे ई बछिया जौन है बांध दियो, सब लहसुन भर हमार गोंद डारिस कि नाहीं गोंद डारिस, तोहार मतलब का है? मने तहार कहे के मतलब का है, तोहरे में है? नहीं, तोहरे में है। ए काका। हे, ए। काका ना, काका ना, मार, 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 भाई से बताइ दिया, समझो? हैं? समझो, ई का, का करी? हमने नहीं देखा तो सोचे भैया। समझाओ। का करत हो? ई सब का करत हो? अरे मने वो हमरे नैहर या देखो लैटरिन बनवाए लिहे से चतैया। झगड़ा न करो। हाँ, त कही वो हमरे नैहर देखो, वो अब बछिया ले ले। तोहरा हुआ है। नहीं, तोहार हुआ, तोहार हुआ। का बात? रुको, रुको। पहले बतिया बताओ। फैसला करा दी थे हम। खामोश रहो। अरे नाहीं है हमरा कोई अरे चुप रहो यार। नाहीं है हमरा लाइन में मूड़ फोड़ अरे अरे हम जानी थे बहुत मूड़ बोलो यार, मूड़ फोड़ा था। जबरदस्ती कब्जा करी था काका। हाँ। ठीक है, तो अरे इज्जत ना करो भैया, लेकिन सुनो। हाँ। हाँ, हम निपटा दे। पहले सुनो। पहले ये निपटाओ हाँ। कि हमरे जौन है हरमा ये का करे बछिया बांधिन है। देखो लहसुन भर गोंज बहाए दिन, देखो, देखो सब लहसुन गोंज डाली और बछिया चरत है। और ये हमरे मा देखो लैटरिन बनवाइन है, तो नाहीं बोले। हम कहा इनका परेशानी है, तो बनवा ले दे। गलिया कह दिया, यहाँ हमरे में है। अरे तभी क्या करे में है? ये हमरे में है। अरे ज्यादा हल्की ना बनाओ, मैं जानत हूँ। अरे दो, मैं अतने चोटा पर जाई। अरे सुमटा ना पराओ, रुको। नहीं डराओ ना, रुके रहो, हम फैसला करबे। हाँ, तो फैसला करो। हाँ। ना ये हमरे में आवे, हैं? ना हम इनके जाई। हाँ, तो ठीक है। ठीक है। हमार हर जगह है। ले, हर जगह? अरे रुको, हर जगह होई तो हर जगह हम देबै। हाँ काका। हाँ, बिल्कुल देबै। हाँ। हाँ, असलियत आपन आपन बताओ। अब हमरे में ना आवे, ना जाए। अरे ये कहा था ना हम, तू हमरे में आओ ना हम तोहरे में जाब, तो यह का मानवता तू करत हो? ए काका, हाँ? ई बताओ, सबेरे अगर मैदान जाए के होए, हाँ, हाँ। तो हमरे दुआरे तो नल लाग नाहीं है। हाँ। इनके हियाँ जाई डब्बा तो हूँ लगवा लिया नल। ए, सरकारी नल पाओ, छलाओ ना। हाँ। अरे, हम नलका खटी मामला अरे, मिला तो। मिला तो तहार ना होए। नहीं तोहार होए। हाँ, सरकारी सबका अरे, तू डाल, अरे, अरे, यार, बता दिया। अरे, अब मारे लागब अब। हाँ? अब मारे लागब, ज्यादा बोली हो तो। बताओ, फैसला करो पहले। जाओ, इन्हों आवे जाए। अभी तो पनिये रोक दिया हो, तो ये कहाँ चले गई? तो दूसर नल लगवा लिए। अरे नल लगवाए ले है, तब लगवाए ले है, तब तक अइहे जइहे। हाँ, तब यह का काहे नहीं मान करत है, लगवा ले, तब लगवा ले। करो, जौन हम फैसला करबो, उ तुम्हें मान करे के पड़ी। चलो, पुरखा पुरनिया हो, फैसला करो। ठीक है, हम फैसला कर देबो। ठीक है, हम मानित है। तो ठीक है, खामोश हम खोले लाई था अपन बछिया। हाँ, खोल लो। हाँ। हाँ, जाओ भाई। हमारा है, वह का हिसाब होई। हाँ, जाओ, तू अरे, तब हिसाब होई, तब देखा जाई, जब ठहरी तब पहले जा बछिया लेके आ। हाँ। तो है न है। ई का है? लड़की, ई मटकौना हमरे आगे, हमहू मटकई जानी थे। मटकौना, मटकौना। जाओ, चतई तू लेके आओ। हाँ। जाओ, तू लेके अपने वहाँ करो। हाँ, हाँ। चलो, आज बछिया बांधत हैं, और तू जाओ अपने घर। आज बछिया बांधत हैं, सुनो। ना, ना। और काल भैंसा भैंसी बनी है। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ, यह हो सकत है तो हम फैसला करबे। कब्जा धीरे धीरे होत है। हाँ। कहूँ राखी बाही है, तो कहूँ गोबर बाही है, कहीं हमार गोर हुआ है। अच्छा, चलो जाओ, जाओ घरे जाओ। लिहा जाइत है या लिहा जाइत है, देख लियो। हाँ, ठीक है, ले जाओ, अपने द्वारा बांधो। चलो। लेकिन हमहू रास्ता दियब ना। अरे अच्छा, चलो, चलो, लेके जाओ। तोरे हाथ चमकाए हम मान जाबे। चली, तनी लल्लन कहन भर वर जाई हम। हाँ, या पूरा उरा गांजा है। ना होई तो कटिवे खंदरक दे दी दुइ चार पूरा। अरे लल्लन, का हलिया है? अरे भैया, राम राम, राम राम। राम राम। बढ़िया हाल है, वह सोचत विचारत रहे। बैठे दो पहले। हाँ, बैठो, बैठो, बैठो। हाँ, का सोचत विचारत रहे? अरे वह चतैया के बारे में है। हाँ। कि जबरदस्ती देखो या लेटरिन हमरे ना बनवाई ली। अब वह बछिया बांधा थे, काल गाय बांधी तो परसों भैंसी भैंसा हाँ, बात तो तोहार सही है, लेकिन एक बात सुनो तो हमार, हम तोसे बतावे आयन है। अच्छा, अच्छा। ये बतावे आयन है कि तू तनिको ना डब्यो और ना डरायो। अच्छा। ठीक है, हम तोहरे साथे हन। पक्का? पक्का है। अच्छा, अच्छा। हम तोहरे साथे हन। अगर थाना पवाना पुलिस या कोर्ट कचहरी कुछ करिहैं, हाँ, तो वहाँ से हम निपट लेबे। अरे चलो ठीक है। हाँ, और जहाँ तक रुपया पैसा का मामला होई, हमसे बताओ। ठीक है, ठीक है। पैसा तो ऐसा हमरे है नहीं, हाँ। लेकिन जो कहूँ गर्ज लाग गा तो दिहो। अरे दिहो का, हम खुद ही लड़ लिया। हाँ, 10-20 हजार रुपया। ठीक है, लेकिन सुनो, एक बात और बताई दीत है, तू अपने जमीनी के जाओ, ख्याल करो पहले। चतैया बहुत चालू है। हाँ, चालू, हाँ, तू चुप रहो, तू लड़िका हो यार, तू का जानो भाई, इनका चुपवाओ। हाँ, लड़की। तोहरे बात तो बताओ, तो बताओ का करी? हाँ? बताओ का होई अब? अब होई जौन बताया हो तौने होई। हाँ, यही करो। जाई देखी कि ना कोनो ऐगुन करत हो। हाँ, तू जाओ देखो, काहे कि जमीन के मामला है। और का? हाँ, तू जाओ अपन जमीन देखो। हाँ। और थाना पवाना वो होई तो हमें बताओ, हम जाई। हाँ, ठीक है, मिलब फिर। जा, राम राम। हाँ, परेशान ना रहो तनिको, राम राम। आयन है। का हो? अरे, अरे भैया। हाँ, हाँ, कहाँ जात रहे हो? अरे, जात रहन कि समझाए बुझाए आई, झगड़ा बवाल ना करें। ललनवा गई, हाँ? हाँ। उनका हम समझाए आयन है, हाँ। सारी कहानी बताए आयन है। अच्छा। और तू जाओ, अब चतैया कहें समझाए आओ। हाँ, तो ठीक है, हमहू समझाए दिया। सुनो, यहाँ में खाली भिड़ाओ, हाँ, हाँ। मजा लेओ। हाँ। हमरे तोरे घर के कत्ता मजा है लोग लेत हैं। अरे, बहुत कौनो बात हो जात है तो बड़ा तुरंते पहुँच जात है, हाँ, मजा लिए। हाँ, ठीक, ठीक। छड़ावत तक ना है। हाँ। लेकिन अब एक काम करो, जाओ तुम चतैया के समझाए आओ, और हम ललनवा कहन तो भिड़ाई ना आयन है। अच्छा। हाँ, हम कहन हम तोहरे साथ हैं। जाओ, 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 तू चतैया के समझाए के आओ, जाओ। हाँ, जाओ। उनका तो हम मिरुअर देबै से। या। का हो चतई? अरे काका, आओ, बैठो। का बात है, बताओ? अब का बात है, सबेरवा भाई तो नाहीं जानत हो। अरे, वो तो जानित है, आखिर नल वल पर जौन है, तो रोकत है, का करत है, का कि रास्ता रोकत है? काका, अगर वो नल पर जाए ना दिया है हमें, तो हम इधर रास्ता दे ना पाए। हाँ। हाँ। अरे, ये तो ठीक है, लेकिन हम बताई, हाँ। तू रास्ता के बात करत हो, और हम ऐसा उनका कह देबै, हाँ, कि वो नहीं नल पर तू पानी भरिहो, वो बोल न पइहैं। ओ काका, हाँ। वो तो ठीक है, हाँ। लाठी वा पुजाई धइ लिहन है। अरे लाठी तो वो धरिन है, हम एक लाठी में यहाँ दामन है तो गिराई दिए। बहुत दुख लागत है। ना, ना। देखो, जैसे हमार बछीवा का बांध दिहन, वह देखो, वहका का ना हो, जोराए दियो, सब देखो का किहा दियत है। अरे, वो तो सब अपन करता है। बताओ, तोहरे वो आगे रहा, हमरे वो आगे रहा, निस्तरा जात। बिल्कुल, बिल्कुल। हैं? चाही तो यह है। कि ना चाही? चाही, चाही। हाँ। गलती है उनकी। गलती है। तब काका, अब का बताई हम? ना, ना, हम सब ओकर खोलाई देबै। हाँ। रास्ता बार डराओ ना तनिको, नहीं, नहीं, तोहरे काका। साथे हम हैं। बस तोहरे लोग के सहारा है। अरे बिल्कुल, वो ताक न पइहैं। बाकी वह आगे आवे, उनका तो हम फोड़ दे मूड़। अरे ना, ये तरह ना खफा हो, सारा मामला हम हल कर दिए। ठीक, ठीक काका, हाँ, ठीक। तोहरे वो ताक न पइहैं। ठीक, ठीक काका, ठीक। हाँ, बिल्कुल। ठीक है, तो हमहू जाइत है अपन काम करे, अब चलो। ठीक है, जाओ, जाओ, हम जाई बछीवा, सबेरे से पानी और कोयर नाय खाइसी। हाँ, हाँ। बांध यहाँ ना तहीं चरि लिए। अरे जाओ, अब बताओ, जाओ। अतरा बड़ा। ये तो मर गई भूखन वहाँ। अब बताओ, कतरा बड़ा पाप लागी इनका। नहीं, नहीं, जाओ, जाओ, जल्दी जाओ। ये जानते अपने आप का धन्ना सेठ समझत हैं। इनका तो हम अस कह दिया बे, बिल्कुल पानी हो गई है। ठीक काका, जाई तनी गोबर पानी काट दी, कटिया भूसा का लगाई दी। अरे भूसवा असो हमरे नाय बारा, त हम कहन तनी बांध ही आई। ना, ना, जाओ, बांध दो, हमहू जाई थे, कोनो बात होई तो हमें जाओ, जाओ काका, जाओ। हाँ। अरे इधरिया से रास्ता आके हम ना जाओ, फिर तू वाला इलाका देखा जाई, जब होई तो ना आराम से। अपन निकल जाइए, और का? पे निकल जाओ आराम से। ठीक है। जाई थे हमहू। की हैं हम, हैं? भाई चला आए। हैं? जाई थे। इन्हीं के सब है। लाओ कपड़ा उतार दी, तब नहाई वहाई। ए, चली तनी लघुशंका निपट आई, तब। हैं? ए, रखिया उखिया बहार के रही। ई कौन कुकुर हो जौन है चूतिया आवा जौन है वहाँ घोर पर रख दे का पाँय लागी नमस्ते, हैं? ई कौन हो भाई के गा है? हैं, अब्बे जौन है कुछ नाहीं रहा, सब साफ रहा। ई कौन भाई गा है? अब का बताई, अब देख नाहीं पाए हैं ना, अब पता लगावे के पड़ी कि कौन भाई कूड़ा करकट भाई। ये हमरे दुआरा अब भाई गा है, हैं? अब्बे बताई थे इनका, पता लागी। अरे हुआ देखो तो बरिवा में यहाँ लाग जौन है पाट गा, दुआरो पाट गा है, हियो पाट गा, ये कौन चूतिया पाट गा है? चली तनी पता लगाई, तब बताई इनका। चली देखी। अरे मंगरे भैया, ओ मंगरे भैया। अरे के? अरे लल्लन है भैया। अरे का बात है? अरे बात नाही भैया। हाँ। कहने कि हमरे दुआरो हो बरिवा में हन मार लावा है, घूर सब पाट देस भैया। घूर? हाँ। तो वही काम हो सकत है। वही कौन? चेतवे के। वही की ही सोई सब। अच्छा, और जो पता लागेगा, हाँ। तो उनका बोटी बोटी काट बहाई देबे का बताई ठीक, देगा। ठीक, ठीक। जाओ, हाँ। अब कहे नहीं हम तोहरे साथ है। जाओ तू। ए, यहका मनो छिनगावे के परी। हाँ, ई छिनगावे लायक है, यहका छिनगाई। अरे, चतैया के नमस्ते, उनका हम बोटी बोटी काट बहाई अरे, देबे, फिर समझो? मनो चतैया हाँ? कुछ अब इनका मिल भर जाए, तब बताई। मिल भर जाए, हेरता है हम। हाँ। जाई हम चतैया से बताई, फिर कुछ दुफान की हिस। कोठरवो के हमरे फूल ऊल फुलाई गा। बैठो आज ठहरे। अब्बे चतई के हैं लाठी, लाठी नापित हैं, समझो? ए चतई, का बात है हो? हमरे दुआरवा पहनी जौन है कूड़ा करकट ही राखी, गोबर काहे बहाए हो? का मामला? का कहत हो तू? लाठी हमरे हो, समझो? लाठी हमरे है, रख के बैठन ना। हैं? कलिहा हमार जीव जरी गा है तुझसे। हैं? हाँ। अच्छा। हाँ। और तो मार देबे, फूट फाट के भाग जा, भाग जा। जौन है, समझो? हैं? हट, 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 रुको, का बात है? का बात है? अरे, हमार जीव लाग ना है, काका। अरे, चुप रहो, हम शांति से बैठे हैं। अरे, अब्बा, अब्बा। हाँ? हम अपन बकरा बकरी सब अरे, हमसे जल्दी, जल्दी आए। अरे, बताओ काका, हमें का पता, हम शांति से बैठा ना है, हमसे भिड़ी का? या, शांति से बैठा। अरे, का हमरे दुआरवा पे हम चार तसला ये गए हैं, राखी बहाए आए हैं और गोबर बहाए आए हैं। तो हरे थोड़े होए। जब फैसला नहीं हुआ है। अरे, तो रुको, झगड़ा काहे करत हो? झगड़ा नहीं, इनका हम नोम दे अरे, ना, ना, नहीं, रुको, बताई। तो तोहरे थोड़े होए। हाँ। अभी ना तोहार माना जाई, ना इनके माना जाई। हाँ। और पटवारी जब अइहैं, हाँ। तब हम वहाँ का फैसला करवा देबै। चलो ठीक है, हाँ। तोहरे बात सही। हाँ, सुनो, ये बहुत कूदा थी, बहुत छटका थी। सुनियन, लेकिन उ तोहरे ना होए। अरे, वो तो फैसला होई। लेकिन रुको। वो जब लेखपाल अइहैं, तब फैसला होई। कागज जब निकली, अब देखा जाए। का कहा है तुझसे? हाँ, वही बात, ठीक। इनके वजह से कोई आपन काम धंधा, अब आपन हियाँ अपन आराम से बैठा नहीं। आराम से बैठा है। या पटवारी जो है, हमरे माफिक है, जान पहचान है, जब कहियो तो वही, लेकिन वो हमें दिलासा देब जरूरी है। नहीं, नहीं, ठीक है। बाहर रहो। नहीं, ये धीरे धीरे कब्जा करी है। नहीं, नहीं, पटवारी है, हम तुरंत जो है, तो फैसला करवाई तो सुन लो काका। हाँ। अब तोहरे बात सत्य है। हाँ, ना, अब दोबारा ये राखी राखा लेके जाए ना। हाँ? का भा? नहीं, नहीं। का भवा? जौन हो, यह देखो भाई, यह भा, नहीं, नहीं। यह लइके आई हैं। ए, अरे, लाठी, लाठी, ये भैया, भा। देख ले, देख ले, या। पॉकेट भिड़ात है ये। या कूदी घूमत है। कुछ नहीं। हाँ। दूरे रहो। जस मेघा कूदत ही। तोहरे आज 50 कढ़ियाई देबै। हाँ, हाँ, काहे ना ठहिया, बड़ा मोटा तो है। हमार कहा ना मानता। अरे हम तो कहा मानी। जब कहा है कि सरकारी चीज है ये, पटवारी अइहैं फैसला कराई जो, तब काहे लड़े में रह जा सब। तो उनका समझाओ। बात होइगा तो होइगा। हाँ, काका। फैसला कराई देबे। हाँ। और तुहूँ जाओ अपने घरे और इनहू जाए अरे हम कहा देन तो अपने कोठरवा पे हाँ, जाए, कहाँ जाए? अरे ठीक है, ठीक है। जाओ, हाँ। जाओ, हम हाँ, हाँ, जाए, चले लेंगे, चलो। जाओ, जाओ, जाओ। हाँ, हम जाई ना बैठा तो है। अब बहुत भा भैया। हाँ, हाँ, बहुत भा, बहुत मजा लीन गा। बहुत मजा लीन गा। ये लोग हमरे साथ में बहुत मजा लीन। हाँ। लेकिन चलो ठीक है। हाँ, तो दिलचस्पी हमार वो बतिया याद रहा उनके लोगन। हाँ। लेकिन अब फैसला कराए दीन जाए, चलो आपस में लड़ब नाहीं, ठीक है। है ना? घर के आदमी हुए। हाँ। हाँ, चलो अब चला जाए। हर बहरिया कहाँ जा? ना, ठीक है, चलो।